हाँ, कै महीना से, आज 3 महीना होइ गई, एका खद खुअन के एकदम नरक बना दीन, जहन्नुम कइ दीन दहिजरा का पुतवा। हाँ, ई नाई कहेन कि एका बना बनाए दी, दादा रे दादा। आवे जाए क भैंसी गोरू के लगा, बर बजारे मोटरसाइकिल लेके कैसे जाए, इनके करजवा पर से जाए, जवन खोदे हैं। बहुत परेशानी है दादा, बहुत विपत है घर के मारा, विपत करे है। एक तो है चकरटवा खोद खोद दहिजरा के पुतवा विपत कर ढारे हैं, एकदम नरक बना दे हैं, नरक जिंदगी। कैसो ओर जाए लायक नाई है, हाँ। पैदल चले तो हाथ गोड़ टूट जाए, गिरे, जवन मेर के बनाए हैं दी हमार बप्पा हो। ई नाई कि ढंग का 2-4 दिन में एकदम कंप्लीट फाइनल कर दे, लेकिन नहीं। अरे पैसवा कैसे बनी है, पैसवा कैसे बनी? दादा रे दादा, यहाँ सबके आवे जाए तकलीफ होत बाटे। अरे जेकरे वह रास्ता बतिया चल जाई, मने हम यहाँ कैसे जाब घर दुआर गाड़ी पाड़ी लेके आए? दादा ई हो, ना भैंसी के लगे जाए के, ना एक बाल्टी पानी डाले लायक बाटे। दादा कैसे खलाब उचाब, एक तो हमारे जीव जर के बाटे है। वही नाली नूला खोदा में बुढ़िंची, बुढ़ंची हमार बौराई के बाटे हैं, कहती आटे, हैं, अरे गेहुआ नाई काटतिया, गेहुआ नाई काटतिया, सबके गेहुआ कट गया, सबके गेहुआ कट गया, हमरे गेहुआ नाई कटत बाटे। अरे, मेला बाद गेहूं कटी हमरे। भतार काटा नाई के हियाँ देखत है, रास्ता सही है ये नाई बा, गेहूं पानी कैसे आई, गेहूं भूसा है? मने कौनो एक दुई बोरा बा, हैं? कि एक दुई बोरा मुड़ा से ले आई लिया, मुड़वा से लाए लायक कहाँ बाटे, राह बाट ठीक नाई है। जब तक ले रक्सा और रास्ता बन नाई जाए, तब तक गेहूं नाई काटे जाब। हाँ, अब बिहान आवे दे, बिहान आवे दहिजर के पूत लोग का, जौन है ने, लबरापन करत है ना, लबरापन करत है ना। ये में लबरापन करी है, एक रोड बनावे में, 40 फीट के रोड बनावे में, और दादा 4-4 महीने लगा दिया था, है ना? आओ तो ठेकेदार तब बिहान बताए थे, हम बातचीत करे थे, करिए। मने बताओ बहिनी, भैया, बाबू लोग, आपे सब बताओ, अब बाय चांस तोहरे गाँव में ऐसे हुअत है, और आवे जाए के रास्ता नाई रहा तो गुस्सा नाई लागत है? अरे हम चाहत है कि चौकटवा रहिया बन जा, लेकिन कहन कि एक्के ओरिन के पहिले खोद के बनाओ, ओहरिन आवे जाए के रास्ता छोड़ दे, हू ओरिन खोद के सासत कइ दीन। मने केहू के बाय चांस कुछ होइ जाए तो माई कैसे जाई? हाँ, इहे बताई दिया। हाँ, खेत बारी कुल गेहूं सरसों बोआ बाटे, खेतवा बरिया में से कूदत फानत जाब। हाँ, इतना नाई बुद्धि विचार बाटे। और वही में कहत है भैया लोग, हमार बुढ़िया बौराए के बाटे, बौराए। हाँ, अरे चाहतिया कुल मिले के दिया का, हाँ, कि कुल काट लियथिन, काट लियथिन, हमरे कटत नाई बाटे, हमरे कटत नाई बाटे, अब इन भाई नाई बाटे, हाँ। राम जाने ऐसन ऐसन बिसेड़ी सुनावत, लेकिन बर्दाश्त करत हई। अब बिहान, बिहान ना बूढ़ा के एक करम छोड़ब ना, जन है जो नहीं है चकवटवा बनावे खोदे खाने हैं, उनके सबके एक करम नाई छोड़ब। हाँ, बह विपत कर रहे हैं दादा, बह विपत। ये हमारे जीजी का भा दादा, चिल्लात हऊ, जोर मेर बोलत हऊ, घरा तक सुनात बा। कहन जाए देखी कहूँ बड़की जीजी केहू झगड़ा लड़ाई तो नाई होत है। और जीजी अकेले अकेले लड़ झगड़ लिए थे वहाँ। अरे दो चार मनई रहे तो उही ओर से, इही ओर से जोड़ के तोड़ हुए हैं हमारी जीजी। ई का बात है कि अकेले अकेले लड़ लिए थे यू? अकेले नाई भतरा काटो, काहे हमार भैया बाबू लोग नाहीं सुनत नाहीं, वो वरहन दियत है जानी। हाँ, मने देखात नाई बाटे, ई चौकटवा आज ज्यादा 3 महीना होइ गए, 3 महीना से हमार एक एक परब अपार भे बाटे। मने भैंसी के लगे बाल्टी लेके पानी जाई, कोर जाई, हाँ? कैसे हम काव काव करी दादा, अजारे बजारे बाइक बाटे, और अतना लाभ हम कैसे जाई सुई रहा। हाय रे दादा, ठीक करू हमारे जीजी, भल कहा भैया बाबू लोग सोरहन दियत है, हम जानी दादा पूरे फुरंकी में होत है। चल बदरम चदर मनाई ले। मनाओ, मनाओ करियठा। घुघटार मनाओ, ई गढ़म चादर, बदरम चादर, माई नहीं के। एनहू, हैं, जरत नमक छिड़के यहाँ है। राम जाने यह जीव कहत है ना कि बूढ़ा के और लेबरवन के, और जोन रोडवा बनावत है ना, उन्हन के छोड़ के तोहन के ऊपर भद्दर नेवती। हाँ, बह विपत करे है तोहन जाने। दादा, ई रे दादा, अब तो बुढ़िया के जीव का, ई बुढ़िया की है जीव कहा तो इनका करम ना छोड़ी, भगवान कसम, बह पित को अब चढ़ाए बाटे बुढ़िया। का बे हमारे जिज्जी, का होई गे बूढ़ा, काहे बूढ़ा के ऊपर अतना रोब झारत है यू? तोहरे सबके पता नाई बाटे ना हमार बुढ़िया कैसे बाटे, कैसे नाई बाटे। अरे हमरे खानी सास मिला हुआ था ना, तब तोहरे सबके पता चलत। हाँ, जितना हम भूत तते जात ही ना, जब भूत तते जाती हूँ ना, तो जाने भगवान तोहन के किरिया खाए का थे ललकी देखना हिया, तोहन एक मिनटवा नाई रहता अगर हमरे कितना पर शासन में रहते, शासन में। हाँ? का कहत ही जिज्जी बूढ़ा? अरे कुछ हमहू बताइबू। मने ये देख ले घुघटारी, देख ले, रास्ता वास्ता नाई सही बाटा, चकरोट नाई सही बाटा, कहत ही बूढ़ा हो। अब पूछन है कि कै दिन में रोडवा बनी, कहत है एक हफ्ता लागी। हाँ, हम कहन अच्छा चलो ठीक बाटे, और एक हफ्ता के बदिया, और गेहूँ काट लिया। अबहिन कौन सा अबहिन गठिया हरियर बा। ललकी देखनी है, जाने भगवान कहती विश्वास ना परे, तो चल तोका देखा ले अपन खेतवा। एकदम मार के बुढ़िया राम जने दिनौ रतिया करकस करे बाटे, दिनौ रतिया। अरे बेटउवन से कहतिया, आ फोनवा में कहतिया, इहे जो कहत रहा। अरे जब फोनवा में कहत तो कहते दिल्ली बम्बइया वाले आ काट दे, बेटउवन से कहते, कहते बेटउवा दहिजरे पूते जा काट दे, हैं, जोरन से कहत है। राम जाने एक एक के, एक एक के सुनत सुनत हमारे जीव आजिज होइ गया है घर से। ये हमारे जीजी, ई कुल ड्रामा छोड़ा जीजी, बहुत तू ड्रामाबाज लइके चला तू। चुपचाप मार के चली बाजारे, ठीक है हमारे जीजी। चली ये उसका तरकारी ले हमारे जीजी। और बाजारी में खीरा उरा गिरा है, सलाद वलाद खाए के, गर्मी के मौसम है हमारे जीजी, सलाद वलाद थोड़ा तरी होइ जाए देहिया में। हाँ जीजी, चलो, चलो हमारे दादा, चलो पैदल चलो, जरूरी नहीं है कि हवाई जहाज से, स्प्लेंडर से चलो। नहीं, नहीं, हमरे इतना जांगर नहीं है दादा, पैदल चले के हमरे दम नहीं लागत है, ठीक है? हाँ। अरे हमारे जिज्जी कहा तो तोरे खातिर स्कूटिया लइके चल जाई हमारे जिज्जी। हाँ, आ चलो तुम्हें स्कूटिया बैठा के लइके चली। नहीं, नहीं दादा, जा ना, कल के वो झगड़ा लफड़ा होई ना तो कहबू तो ये ताना बिसेड़ी सुनाईबू तो अरे जिज्जी तुम अपने स्कूटिया बैठा के लइके रहनी, 1 लीटर पेट्रोल लाग रहा, फलनवा लाग रहा, ढकनवा लाग रहा, तो बहिनी हाथ गोड़ जोड़त है, तू जा बर बाजारे, दीदा छौका हम बनाई छौका खाए। हाँ, अरे जिज्जी, कैसन कह दिहू दादा, आज तक हम जिज्जी कौनो तुहें कहेन कौनो बात के लिए? आए हमारे जिज्जी, जा हमारे जिज्जी इतना बड़ा आरोप लगाए दिया था यू। अरे चलो हमारे जिज्जी, जब कहियो कहब तो लड़ झगड़ लिहू, ठीक है? हाँ, चल ठीक बाटे, तैयार होके आवत है, चल स्कूटिया निकाल, पैसा वैसा निकाले रह, गोलगप्पा खाए करते हैं। हमारे जिज्जी केतना गुस्सा आ जइहें, लेकिन गोलगप्पा नाई भुलाती।